सीखी? हाँ। के सीखी साहेब? ए! साहेब देख लो, बात है। रुको, भाई मैं बात करता हूँ। हाँ, बात तुम इधर आओ। साहेब नमस्ते। नमस्ते, बात पहले तुम ये बताओ। हाँ साहेब। कहाँ से आ रहे हो? हाँ, हम साहेब नौटंकी कइ के आवत है। नौटंकी कइ के? हाँ। इसका मतलब तुम जोकर हो? हाँ साहब, जोकर एक नंबर का। और ये कौन है? ये नचैन है। नचैन है? नचनिया है, नचनिया। नचनिया है? हाँ। इसका मतलब तुम दोनों नौटंकी में काम करते हो? हाँ साहेब। किसके नौटंकी में काम करते हो? अरे साहब, हम सुबह और अरे घर ना तू खैरा जी गोहरा लेके बहुत ज्यादा नौटंकी करे। अच्छा। हाँ साहेब। यहाँ चल रही है चेकिंग। केथा साहेब? एक औरत का साया गायब हो गया। अरे साहेब, साया गायब होइ गई बाटे, हमसे भी का मतलब है? नहीं, मतलब किसी से नहीं है, मतलब उससे है जो साया चुराया है। तो हम से का करबे साया चुराई साहेब? नहीं, पहले चेकिंग होगी, अगर साया निकला, हाँ। फिर बढ़िया तोरैया होगी। समझे कि नहीं समझे? हाँ, समझे थे साहेब। हवलदार। हाँ साहेब। चेक करो। ए, अरे। ए, हिलने का नहीं। चड्ढी है साहेब।